ई माला ले ल्या, पहले कन्या के गले में डावा। डिस्क्लेमर, मेरी आप सबसे गुजारिश है, ये वीडियो सिर्फ एंटरटेनमेंट के लिए है। मेरी वीडियो का मकसद सिर्फ सोसाइटी में गंदगी फैलाने वालों को साफ करना है, तो लिहाजा इस वीडियो को अपने दिल के फेफड़ों पे मत लेना। ज्यादा तबीयत खराब हो तो किसी अच्छे डॉक्टर के पास जाकर अपना इलाज करवा लेना। नाही झाड़ू पोछा करब, नाही धोब हम बर्तनवा, दहेज देके गिने बानी तोहरा के सजनवा, दहेज देके गिने बानी तोहरा के सजनवा। सुनील, ए सुनील, अरे खनवा वनवा मिले कि नहीं? मारे यहाँ परेशान कइ धइ दिया। तू सब ही चुल्हवा में का जनी का करत रहत है। लावा दहेज, हट। झाड़ू लगावा, पोछा लगावा, खाना लावा, तो कह नहीं पहुँचन। बियाह कब से कहा ही करे कि नहीं? बाबू। हाँ। एक चीज है तोरे अंदर। का बा? तोसे सब चीज बर्दाश्त होत है, पर तोसे भूख ना बर्दाश्त। अरे भाई, खाए पिए के तो शरीर होत है। ले। का भाई लेके आया? दाल चाउर बनाए ही। ये दाल चाउर बनाओ। जौन बना है खाइ ल्या। खाइ ल्या, जब देखा जौन बना है खाइ ल्या, जौन बना है खाइ ल्या। अरे खाते बाबू, तुहूँ बुढ़ाई ना गुंडाई करत है। ले तू इन खाइ ल्या, हम ना खाब। अरे तू खात बताई। नहीं, हम ना खाब। खाब गुना बारी मंगाए, हम खाए खोए। देखा, हमरे भाई जो खाम, दाल भात जौन हम वैसे न खाब। तू खाइ ल्या, अपन खाए के जा, पानी वानी जौन कहे आ, मांगे आ, देखा अगर हो जुगाड़ तो भेज दे धनवे। जब जाना था बाबू दाल चाउर ना खाते, न मन रहा जिन करा करा। हाँ, न मन हो तो बता देता है। हाँ, अगर न मन होए बनवे का तो रहा जा, तोरे पापा खाना बनाइहैं कल से। ना, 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 ई ना होई, ई ना होई, ई ना होई। हम वैसे खा लेब, निशान उन्हें खा लेब, ई ना होई। नाहीं अच्छा लागत है, जब कहा थे हमार बियाह कराई दे, तो मनता नहीं। का कह देई? केहू आवे तब तोहार बियाहवा कह देई, हैं? कैसे कह दीन जाए, बतावा, तू कौनो काम धंधा करबे ना करता, कौने अधातम से तोहार बियाह करवाई? करत तो ही अम्मा। कौन काम करत है भैया, हमका बतावत? झाड़ू करी, बर्तन करी, पोछा लगाई, खाना बनाई, ये सब काम न हुआ? ये का सब करे, कौनो गिनती ना रहता है, कौनो नौकरी करा, कौनो जौन आटे कहूँ जाए के कौनो कंपनी में कौनो काम करबे तब तोहार बियाह होए, चूल्हा झाड़ू पोछा करे ना बियाह होए। ई बारे कहत रहे तोहका। कौनो तोहार सबके मने ना है, हम जाते जा। जा देखा। का होई बा इनके? का बताओ बा? सबसे ज्यादा जरूरी है बियाह के पहले खाना बनवे सीखे। तोहरो मन है। चुप रह तू भैया, मारे मूड खराब कर दिया यार। काट, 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 काट। हाँ, मैं तो मूडे खराब कर दी। जा। गिरगिट परत, हाँ। का भा बेटवा, काहे मन दुखी के है? का भा? मन का दुखी, देखत नहीं है। घबरा जिन, सब होए, तोहार बियाह होए, शादी होए, अभी हम ही ना। तू वहाँ का, तू हमसे बियाह करबे? ओसे बियाह न करब, बियाहवा हमहीं लहाउब तोहार। थोड़े तोरे नहीं अम्मा से हम परेशान रही थे। देखा तई कैसे लहाए देबे। घबरा जिन, गिन बाबा हैं। बाबा की तो कम लिया चलते ही। ठीक है? अब पूरा समस्या का हल कर दी है। हो जाए ना? हाँ। तोरे ऊपर कुछ मतलब संकट है। देख, कब से तो संकट है यहाँ। संकटवा काटे के बा, विशेष है तोरे ऊपर। विशेष है। पापा हो, घरे बिलार हगे है। ये देखत हा कुछ होत हा, तोकत बस ये कुकुर हगे है, बिलार हगे है, ये आके बताया। गरम गरम हगे है, एकदम छिचवा लेदर बा, अम्मी सरक के गिर गई। चली जाऊ, उठाई लिहू ना, तो वहीं मारब जोन बछिया के मुँह है ना, तो पाछे में चली जाए वहीं, तो आइयो जान लिहू। जाई हम घरे? हट! हरामखोर। भैया, तू टेंशन जिन ले, हैं? तू चिंता जिन करा, चलत बताई। चला, हमारे कहा माना, हमारे साथे चला। चला। का सो? कहाँ यहाँ तो भाई चला जाता है? जाते मौसी के यहाँ। का करे? हमरे मौसी के बेटवा ना एक बार उ देखवारी होत जाए। देखवारी, ओकर लंगड़वा का है? हाँ। तो हो? और का, यहाँ हुई जात है। ठीक है, जा। लेट होता है। देखा था? लंगड़ा, लूला, काना, सबके बियाह हो जाता, हमरे नहीं होता है। लंगड़ा लूला तक सही है, तू असल पैदा भया मंगली है तू। हाँ? लड़कियों जो नाटे मंगली है एक बार। चला हेरा फिर। चलते ही ओकर संकट कटवाई ना बाबा से। आवा। जय हो शंकर महाराज की। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। हे मंगल भवन मंगलहारी, अबकी जीती है ललित तिवारी। निरंजन जय हो मंगल शंकर शंभु भोलेनाथ। बाबा। का भा बच्चा, का भा? बाबा, कृपा करे बाबा। का भा बतावा? यहाँ तू पैर छुआ पहले। जय बाबा। बना रहा बच्चा, बना रहा। बाबा। का भा, बोलबे कुछ? बाबा बाबा करता है। बाबा, बहुत बड़ी मुसीबत आ गया है। का मुसीबत है? ला देख ला। ऊपरा कौन मुसीबत है इनके? बियाह ना होता है। तो इस तरह बतावा ना। बाबा, कौनो उपाय बतावा। उपाय तो बहुत है बच्चा। नहीं तो रड़ुए मर जाब हम। रड़ुआ न मरबे, तू जौने बाबा के लगे आया, जान ले तोहार काम होइ जाए। अरे बाबा, आप तो बहुत, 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 बहुत। जय। जजमान, आप साइड हुए, आए पोजीशन ले आपन। बाबा, बाबा, बतावा देख के। रुक जा बच्चा, तोहार समस्या देख के बतावा ते का है समस्या तोहार। बाबा। चुप हल, चुप। ध्यान भटका देते हमार। ओ, करा दा, कुछ बताते नहीं यार। एकदम करीब पहुंच गए, लेकिन तू बोल के सारा ध्यान हमारा दूर कर दिया। फिर से। ओम तारा। बच्चा, तोरे कुंडली में बहुत दोष है। कौन दोष है बाबा? वह सारी मार के भैया। चुप साले, चुप। तोरे कुंडली में सिर्फ तोहार दोष है। हमारा दोष है? हाँ। हमारा कौन दोष है बाबा? रुका रहा, बतावत ही। बताओ। भूतनी के बाबा, ई कौन मंत्रा? ए बालक, तोका हमरे मंत्र पे शक है? साले निहुरा के चाप देब। ए बाबा माफी, बाबा माफी। जनता ना कौन बाबा ही? बाबा माफी। भभूति दास बाबा ही, भभूति दास। बाबा, आपके साथ आई जाए। बाबा बताओ, उपाय बताओ बाबा। रुका बच्चा, हम देख के बतावत ही। बच्चा। हाँ बाबा। तोरे कुंडली में नरम दोष, करम दोष, चरम दोष, पंच दोष, सब दोष आए, जितना दोष आए। बाबा, एके कौनो हटाऊ उपाय? उपाय तो बहुत आए बच्चा। बाबा बताओ, उपाय बतावा। नकाल पर्वत के नाम सुने हा? नहीं। विंध्याचल पर्वत? नहीं बाबा। इथलस पर्वत? नहीं बाबा। कुमायूं पर्वत? नहीं बाबा। अरावली पर्वत? बाबा का बताओ ता, कुछ समझ में ना आओ तो हम ना जानी। जितना पर्वत गिनाए, अगर हुआँ चला जाब्या तो तोहार समस्या के समाधान हो जाए। अब जनबे ना करी तो बाबा कैसे जानी? चल साले, भाग। बाबा, बाबा बता दे, हम आपके गोड़े गिरते हैं, और कौनो उपाय? इतना देर से बताओ तो कुछ जानत ना बाट्या। बाबा, एक कौनो उपाय बतावा। एक लास्ट उपाय बा बस अब। बाबा बतावा। अगर तोहका आपन दोष मिटावे के है, हाँ बाबा। तो बकरी के साथे शादी कर ले आपन। बकरी के साथे? हाँ, तोहार जितना दोष आए, गरम दोष, नरम दोष, चरम दोष, पंच दोष, सब मिट जाए। पक्का बाबा? पक्का। चला ठीक है बाबा, हो जाए। हाँ, जा। जय बाबा की। जा, जा, जा। बोल भभूति बाबा की। जय। जय। बाबा, चला। बाबा। चला, चला। का कहेन बाबा? बाबा कहेन एक उपाय बताए यहाँ। का बताए? कहेन बोकड़ी के साथे बियाह कर ले, सब तोहार दोष कट जाए। सही कहा था। हैं? दोस्तों, बात तोरे ऊपर तो का होए और कराव जरूरी है। चला फिर बतावा, आओ, चला जुगाड़ बोकड़ी तो, बोकड़ी तो करे क्या है, कौन ओकर जाके देखवारी करे क्या है? हाँ, चाहे जौनो के पकड़ के देख, छान के धोई लिया, मतलब, बियाह कर लिया। चला। ए हो, यहाँ आवा ता। ए, लागत है कचर कचर करे ही। का भा? कहत ही, अपने हियाँ लबोदर आए रहन रिश्ता लइके। तो? रिश्ता लइके? हाँ। रिक्शा लइके आ रहन के बीमार उमार है का? ले। जब सुनते ना तो बोला जिन करा। जब कहा कनवा भंट गया है तो का मतलब है, बिना मतलब बोलते हैं, रिश्ता लइके आ रहन शादी बरे। अच्छा, हम कहे रिक्शा लइके। इनका सुनात है रिक्शा का चलावे वाला। का बाबू, बिना उपाय उपाय करे बियाह होइ जाए का हमारे? तू ज्यादा लबर लबर ना करा, तोहरे बरे ना आए रहन, ननकउआ बरे आए रहन। धत, देखा था पापा, ये इज्जत रह गया हमारे घर में। बड़कवा भाई रड़ुआ पड़ा है, छोटका भाई के बियाह सेट कर दीन है। बतावा, इसका वो होत है, हम ना है घरे में, पहले हमार बियाह करा तब मानब। ऐसे कैसे तहार पहिले होइ जाए? अबे यहाँ तो कुछ करत धरत हन, तू काव करत है? का करत है ने? ए तो नौकरी करत हन। तहार कौनो अतै पता नाहीं ने। तोहरे केतना सहूरो नाहीं बा, बहिनी बियाह के दी तोहार, पहिले दोसवत हटे तोहार। तोहरे चक्कर में हम रड़ुए रही, हमार बियाह होए, बस हम बता देते हैं, हम काम धाम करी थे, हम तोहरे चक्कर में रड़ुआ ना रहब। बाबा देख ले। का भा? कहा था? बाबा, देख ले, बड़ा हम है, हमार बियाह होए चाहिए ना। अरे तो जेकर रिश्ता है ओकर हो, तू अपने आप कूद के कइ लेबे। चुप रहा। हाँ। होए, तोहरे होए, लेकिन जौन संकट हुआ ओकर दूर करे दे तब तो। हाँ। तोहरे होए, चिल्लाए ना होता। चिल्लाए ना होता है, जा तू सबे करा, हम जाते हैं। हियाँ आवा, हियाँ आवा, हियाँ आवा, काहे जाता, काहे जाता, का बात क्या है? काहे जाता? जाता। इनका बियाह तू पहले करा देता, हाँ, हम एमु आवा, एमु आवा। नंगा इसका तो बियाह होत है, फिर? हाँ? जब रिश्तवा कतौ से बने तब, अब एक तो कहाँ से आवत हाला उठा, वो जानता है, सब समझता है। अब समझता ही सब। हाँ। ना। बतावा पापा। हाँ। बाबू, हाँ। अस्थाई काम लिया। हाँ। ये जौन आवत है, सबके हार लिया बस। हाँ। करे कबे क्यों ना, जब तक इनके इतना मामला साल ना हो जाए। चला ठीक है, ऐसे कैले नहीं तो भाई हम गुस्सा हमरे बहुत लाग के भाग जब गया केहू था। 100, 200, 400 बयानो देत ले ले। हाँ। हाँ। चला ठीक है, जा। चला पापा, चला। हाँ, जा, जा। चल। चल। अरे, कहाँ छेड़ी ओड़ी लेके जाता है तो सब? अरे बाबू, जाते ही एके जानता बियाह मंगली दोष आहे ना? हाँ। एकदम छेड़िए से एके बियाह करावे के पड़े। अच्छा। मंगलियो खतम होए तब एके बियाह होए। बाबा कहे यहाँ कि पहले छेड़ी के साथे बियाह कर लिया, फिर ओकरे बाद लड़की के साथे होए। अच्छा, ये बात ये है। हाँ। जा फिर। बस करा क्या होता है यहाँ? हाँ, जा, जा। वापस बात भया है? नहीं, नहीं, ठीक है, जा, ले जा। चल। हाँ, जी, आओ, चल। आओ। चलिए, चला नहीं मारा भी, भाई, खुटवा मरिन जाबू तू। बाबू, मरे मरावे वाली बात जिन करा, जानता है बियाह हो वाला है, ओसी हमारे। अरे? हाँ। मान ले बियाहवत हो जाए तो और सुहाग रतिये कहाँ मनोगे? बाबू, ई ऐड़ी बैड़ी बात ना करा। खाली बियाहवे करावे क्या है तो सुहाग रात तो मनवउबे। मतलब बियाह के बाद खतम हो जाए। हाँ। चल। आओ। आओ। चल। का जनी का भाई, इतनी देर होइ गया, वो कह के गए न बे, हमका अंते कहूँ पूजा करावे जाए के बाटे। और अउबे न भएन, इतनी देर लगावत हैं, जजमाने पता नहीं कहाँ हैं ये। आ जाते न तो जल्दी होइ जाते। महाराज आ गए। आ गया, आ गया, चल आवा, आवा, आवा। अच्छा भाई, बकरी बढ़िया ले आया हो। तो सुंदर है, 10 ठो देखे थे, हम एक ही छांटे ही। अच्छा, अच्छा। हाँ महाराज। एका खवाए वाए के नहीं लिया का? मार जौने पावती है, वो खा लेती है। ना, ये बात भी है, वो ये कल प्रीत भोज है, पनीर सनीर अभी आवे नहीं सतवा होए। हाँ, नहीं सतवा कराओगे हमारा। चला, बहुत बढ़िया है। वो जान ले, मंगली दोष है, कैसो संकट काटे। अरे भाई, दोसवा हट जाए तो इनके बियाह फिर बढ़िया लड़की से होए, ऐसी बात है। लाओ बाबू, एमू। हाँ। पकड़, पकड़ के बैठा रहा। अपने आमने सामने रहा दोनों जने। दोनों जने बगली बगली हुआ। ओकर छेड़ी के और हम करा नहीं। ले, ये दे दी महाराज, खा ले जाए। हाँ, हाँ, दे दे, कुछ खा रहे तब है, सब गड़बड़ा गई। हाँ, ले। ले, आराम से खा, दिक्कत ना है। तो अब शुरू करे चलते हैं। हाँ, शुरू जल्दी करा महाराज, खतम करा कैसे। अरे भाई, जल्दी जल्दी करबे करब, हमहू कतौ अंतहू जाए के बा। पंडित जल्दी करे, ई थाम न पाऊ हम जा। हम जानते ही। ले का हाथ में पकड़ रच के छुआ, ओकरे माथे पे लगावा। ए, हाँ, बस। अंगूठा से लगा दिया, पूरी गद्दिये से लगावा। गद्दिये से लगा दें, ठीक है। अरे बाबू, यो तो थामे यही एक अब भाई का करें? जिन मेहरारू को कहा, तो हाँ कि हमारे पकड़ बैठा रहा। मंगलम भगवानम मम गौदानम। ओम मंगलम भगवानम। पक्का हो गया ब्याह से तू बच्चा। एका खवाए पियाए जा बकायदे। हाँ बाबू। और ये अपने मन का न हो पावे तो ओका छटकाए के भागत किया है, कम से कम एका ध्यान दे रहा है तो पूरी जिंदगी तोहार साथी होत किया है। अरे पंडित जी, बियाहवा तक है बात, ओकरे बाद छोड़ दे चली जाए। अरे कैसे छोड़ देबे? ऐसन मेहररुओ छोड़ देबे, फिर जौन एक बियाह करबे, ऐस कैसे होत है? महाराज, बात एमा ऐसा है, हाँ। उहे दोसवा हटावे के हमका बस। खाली दोष हटावे पर ये सब होता है? बस, बस। हाँ। पहले महाराज ये कहे, बता रहे हैं, बियाह कइ दिया बस। अच्छा। बाकी जिंदगी में थोड़ी बात पर क्या है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। ओम मंगलम भगवानम, वर कन्या दुरुस्त रहें, शादी जिंदगी सुखी रहें, बढ़िया से इनके जिंदगी पार होए, बहुत अच्छा है। मंगल भवन अमंगल हारी, द्रवहु से दशरथ अजुर बिहारी, दीन दयाल बिरद संभारी, द्रवहु से दशरथ अजुर बिहारी। राम नाम सत्य है, सबकी यही गत है। रुका महाराज। हाँ? बियाह करावता है, श्राद्ध करावता है? सराध के बात ना होए, राम का नाम सत्य है, सबके यही गत है, जैसे इनकी शादी होइ रही, सबकी शादी होए के चाहिए। हैं? हाँ। अच्छा, ऐसा करो, है ना, ई माला ले ल्या, पहले कन्या के गले में डावा, दोनों हाथे, कै हाथे पकड़े रहे, कै हाथे दबाए रहा, तो बस राजू। होइया पंडित जी। होइया? हाँ। अब वो माला निकाल के अपने गले में डाल्या। ना, तू पहिरा ना पाई ना। हाँ। अब लड़की पहिरा। अरे छोड़। देखे, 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 आराम से, आराम से। बहुत खबोर है बाबा। अरे बोकरी खबोर है, जैड़हू बढ़िया है। हाँ। इनके हियाँ जब तक रहे मरे बच्चा के, मरे बच्चा के, सलिया भर में चार पाँच बच्चा बियावा करे, एकदम बहुत सही। वो तो इनके ऊपर है ना। अरे नहीं के ऊपर ना, इनहू के ऊपर है। बाबू ज्यादा ना बोला करा, बताए दीन तोका। ओ सुना, हवन वाला सब काम भा है। हाँ भा, जला दा। हाँ, ओकर लाइके और सात फेरा लगाओ। हाँ, लाओ, जल्दी लाओ, देर जिन करा, हमका और कतो जाए के है। अरे पंडित जी, दोसवा मिट तो जाए ना। मिट जाए दोसवा, अब तो तू काहे चिंता करता है? अब तोहार जान ले पक्का होइए। आवा। हाँ, अब हमें कौनो दिक्कत ना रहे। फेरा ली? हाँ, फेरा ले, सात फेरा ले। सात फेरा ले, भन भन। हाँ, फटाफट ले। ये तो हम चुचकारे रही हैं। ओ, चुचकारे रहा। ओम मंगलम भगवानम गणेशाय नमः प्रचोदयात्। ओम मंगलम भगवानम पहला चक्र लगवानम। ओम दूसरा चक्र लगवानम। हाँ यार बाबू। जो अरे। ओ, का भा? पंडित जी भाग गए वो। बकरी भाग गए। अब जब बकरी भाग गए तो हाँ मेहररुओ ऐसे भाग जावा करे। हैं? पंडित जी, दोसवा ना मिट गया होई अब। ऐसे कैसे दोसवा मिट जाए? ओका अपने घरे ले जाबा पहले, हुआँ प्रीत भोज वो सब होए, पूरा रात रहे, तब ओकरे बाद ओकर काम खतम होए, चाहे बाद में छोड़िन दे। अधरे में अटका जा। का कहा था बाबूजी? पूरा चाही, एक रात प्रीत भोज होए। हाँ, तब ओकरे बाद दोष मिटे, नहीं तो फिर दोष मिटबे नहीं करे। बाबू, बियाहवा कैसे होए हमारे? का होए, 16-17 हजार उहो नाश कराए, खरीद के ला रहे। बाबू। अरे, देखा कतौ ही रस्तवे में होए, पकड़ ले। वो भागी बहुत तेज, ला रहे चंडिका से, चंडिका ने सिधारे बा। अब ले आ। तब कैसे? कौनो और उपाय बतावा। अब और कौन उपाय बताई यार, ये तो बड़ा गड़बड़ काम कइ दिया तू। बाबू, हमका मेहरारू चाही, बता दे। साले कंटाल के, हम तोसी का करी, तो साले मंगलिन दोष ना, तोरे न जानी कितना दोष है, तब इतना रुकत है। इनके कई दोष लागत है हमका। वो मंगलिए शांत करावे के रहन बाबा। मंगलिए तो शांत होइ जात, लेकिन छेड़िन भाग गए। पहले मारे रहन छा दां, कैसे वो राजू ने लाइक घूमा होता है, का बात रहन। कितना बढ़िया तो कहा रे, पीछे होका पकड़े रहे, पकड़ ना पाया है। अरे तो हाँकत रहे। तोका गोड़वा पकड़े के रहा, का करे, हाँकत रहा है। चलत का मुड़वस का? हाँ, मुला मुड़ चलाऊ न पावत यार, ये तो गड़बड़ा गया। बता। नहीं, हाँके न तेज से। एक काम करा भाई, हाँ। तू दोनों जने घरे के है बापू, तो अपन सलाह क्या, हमार कुछ जौन दान दक्षिणा बा ओका द्या, और हमारे आगे काम होए, हम और कतो जाब। या कहा थे, पंडित से खाली दक्षिणा से मतलब है, चाहे बर मरे, चाहे कन्या। भाई, अब ओका हम का करब भाई, हमार तो पूजा का काम आटे, हम अपन तोहार बियाह करा देन। अरे, तो हमार कमो तो अटक गा है धरे में। तो अटक गा है, तब ओका फिर का करी हम? फिर जा मंगल। छोड़ा बाबू, चला घरे अब। काहे का? का भने करबे का? अब कुछ ना होए, बियाह देखत दा, बियाह हो गया है, सोता नहीं है, तोहरे गलती रही, पकड़ ना पाया, हाँक दे तेज से भाग अरे, हमको घेरा लेके देखा था, ये गोड़ हाथ कट गए। गोड़ हाथ कट गए। अब चला, कुछ ना होए। तो आए बाप पूत के जब एक ठे छेड़ी नहीं संभारी भाई, हैं? तो हाथी घोड़ा कैसे संभाल लेबा, गाय भैंस कैसे संभाल लेबा? लड़ुए रही है। लड़ुए रहबे करिए, जब ये सहूर रहे तो का करबे? बतावा, पकड़े रहे तनी देर, वो बेचारी नहीं बोलत रही, बाद में भाग गई। हैं? चला बाबू, छोड़ा, चला, चला घरे चला। चलते समझा पोका। देखा, सुना, समझे वाला काम छोड़ा भाई, बोहनी के पार रहा भाई, कुछ न कुछ भाई हो चाहिए। बाबा तोका बताई, हैं? माँ बती बड़ी सुने। हाँ। चंडिकन से कहे लाए बकरिए का ना। कितने के ले आ रहे हैं? 8500 का है। और वो हम 2.5-3 रुपये उधारो कराए का ही हम। तो पैसो ना, एकदम छूछ हो गया है। पंडित ले बाद में चला। अरे यार, लौंडई जिन करा यार, बात समझा करा। समझा, मिले। एक कैसे दोसो अरे बाबू, बियाह भावे नहीं बा पंडित। चला तू घरे बताई तोका, चला। जा फिर, अब बभने का आशीर्वाद होए तो फिर तोहार बियाह अब कबो न होए। जा, जैसे हमका परेशान करे, वैसे तू परेशान रहबे। जा।